ललका जीजी, यही पेड़वा के तरा बढ़िया छाहे छाहे निहुरे निहुरे उखाड़ लिया जात बा, जाना भाले बाय। हाँ बहिनी, भाले तो हइये बाय, कम से कम घमावा तो नाय लागत बाय मुँहा पे। अरे बहिनी, पिछवाड़ा करिया होइ जाए, चली जाए, मुला मुँह ना करिया हुए पावे। हाँ जीजी, हाँ, मनई मुँह तो देखत है कि केहू पीछे देखत है। जा जीजी, तोहरे सब जवन जवन बाती करत यहाँ, तोहरे सबके खिसियाई नाय लागत है। अरे ललका बहिनी, हम खिसियाई वाली कवन बात बा? अरे और का ललका बहिनी, सब मुँह तो देखत है, सब का कहिहैं, कहिहैं पहिले बड़की जीजी कैसे रहिन, और देखा रानी अब कैसे होइ गए हैं। अरे हुए जीजी, कहत है ना जेका जवन कहे क होए, का केहू कहे से डर के केहू आपन कमावा छोड़ी दे? अरे जीजी, हम कहे जेका जवन कहे क होए मुँहे पे कहे। अरे बहिनी, हम तो कहि दी, कहि दी तोहरे बहुत याद हुआ तो चल के हमार कमावा कइ दिया ना। हमरे सब घरे से बहिरे निखरी, हमरे सब ऐसे उज्जर उज्जर बानी रही, ना घर से बहिरे निखरी और ना करिया हुई। हाँ जीजी, हाँ, सही कहत यहाँ। अरे बड़की जीजी, आज साइत सगुन से तोहार बियरन उखड़त बाय, आ का ठुका जरिए गौतिउ। हाँ, तो और का जीजी, का बिना गौनई बजनई करे धनवा बैठवाई लेबू ऐसे? अरे बहिनी, तो तोहरे दुइ जनी गौतिउ नाय, हमरे में बैठत बा तो तोहरे दुइ जनी गवाई लिया, और जब तोहरे सबके में बैठे लागे तो हमहू गवाई लिया तोहरे सबके के हमा। अरे हाँ बड़की जीजी, उ तो बतिया सही न बाय, गवाई तो लियबे करा जाए हमरे सब तोहरे में। हाँ जीजी, मुला तोहरे गौनई के बतिये अलग रहत है। हाँ, और का जीजी, तोहरे के से बढ़िया हमरे सबके गौनई थोड़ा आवत है। गावे तो बड़की जीजी हमरे सब गाइन दिया कजरिया मुला। बड़की जीजी, तोहरे गौनैया के तो बतिये अलग रहत है। हाँ जीजी, तुमसे नीक थोड़ा हमरे सब गाय पाउब। अरे, अरे, चला, बहाना बनावे चली है दोनों जनी। अरे मोरी मैया, नाही जीजी, नाही, बहाना नाही बनावा जात बाय। फुरे कहत ही हो जीजी। अरे जीजी, तोहरी केतना बढ़िया गौनई आज तक केहू गाई नाय पाए बाय। हाँ जीजी, तोहरे गौनई सबसे बढ़िया लागत है सबका। अच्छा ए जीजी, कौनो गौनई गौतू भाई तोने हाली हाली बेरनिया उखरे। आ जब कुछ गाना बजाना हुए तो तिनची कमाओ सही दिया है। अच्छा बहिनी, त ई बात ही बा। जा इहे बात ही बा त बहिनी पहिले न बताए होतू। हम नवा उखारत हुआ दिन बेरनिया, यही बैठ के गौनइये गौतन। और तोहरे दू जनी हाली हाली उखारती हो। अरे त जीजी का आ जाए, अब त ऐसे लागे रहे। आज यही खेते में बैठावा, बिहान वही खेते में बैठावा, परसों वही खेते में बैठावा। का जीजी, एक दिन में थोड़ा पूरा हुए का बाय, 52 खेत बाय अपने सबके। अच्छा ठीक बा बहिनी, त हम गावत ही, तोहरे दू जनी पुरवायु। हाँ जीजी, हाँ, कढ़ावा खूब बढ़िया के कजरी। हो कैसे खेलन जइबू, कैसे खेलन जइबू सावन मा कजरिया, बदरिया घिरे आवे ननदी। कैसे खेलन जइबू सावन मा कजरिया, बदरिया घिरे आवे ननदी। हो कैसे खेलन जइबू, कैसे खेलन जइबू सावन मा कजरिया, बदरिया घिरी आवे ननदी। कैसे खेलन जइबू सावन मा कजरिया, बदरिया घिरी आवे ननदी। एक तो जात हऊ अकेले, केहू संगे ना सहेली। एक तो जात हऊ अकेले, एक तो जात हऊ अकेले, केहू संगे ना सहेली। गुंडा घेर लइहे, हो गुंडा घेर लइहे तोहरी डगरिया, बदरिया घिरी आवे ननदी। हो गुंडा घेर लइहे तोहरी डगरिया, बदरिया घिरी आवे ननदी। कैसे खेलन जइबू, हो कैसे खेलन जइबू सावन मा कजरिया, बदरिया घिरी आवे ननदी। कैसे खेलन जइबू सावन मा कजरिया, बदरिया घिरी आवे ननदी। हो भौजी बोलेलु ऐसन बोली, सुन के लागे करेजवा में गोली। भौजी बोलेलु ऐसन बोली, सुन के लागे करेजवा में गोली। हो काहे पड़ल बाड़ू, हो काहे पड़ल बाड़ू हमरी नगरिया, बदरिया घिरी आवे ननदी। काहे पड़ल बाड़ू हमरी नगरिया, बदरिया घिरी आवे ननदी। हो कैसे खेलन जइबू सावन में कजरिया, बदरिया घिरी आवे ननदी। कैसे खेलन जइबू सावन में कजरिया, बदरिया घिरी आवे ननदी। केतनो दावल फांसी चढ़ गए, केतनो जहर खा के मर गए। केतनो दावल फांसी चढ़ गए, केतनो जहर खा के मर गए। हो केतनो पीसत होइहैं, हो केतनो पीसत होइहैं जेहल में चकरिया, बदरिया घिरी आवे ननदी। केतनो पीसत होइहैं जेहल में चकरिया, बदरिया घिरी आवे ननदी। गुजरिया गिरिया होई नदली। कैसे खेलन जइबू, हो कैसे खेलन जइबू सावन मा कजरिया, बदरिया घिरी आवे ननदी। कैसे खेलन जइबू सावन मा कजरिया, बदरिया घिरी आवे ननदी। बदरिया घिरी आवे ननदी, बदरिया घिरी आवे ननदी। आय बहिनी, आज भिनौखवे ऊ बढ़िया बादर भवा रहा, ऊ बढ़िया बादर घेरे रहा कि काउ बताई। आ हम तो जानी बहिनी, आज दो चार लहरा बरसि जाए। अच्छा जीजी, त मने वही के मारा तू बेरनिया उखरुआई लेती है आज? आय हाँ ललका बहिनी, वह सोच के तो हम उखरुआवत रहन बेरनिया कि आज भगवान दो चार लहरा बरसाई देइहैं। आपन फ्री के पानी मिला रहे, अक्सर ही बैठाई लेवे धान वान। मुला त हे देखा बहिनी, आज जवन चिर्री परत बाटे। हाँ जीजी, भिनसरवा त बहुत बढ़िया ठंडी ठंडी हवा चलता रहा, और बदरो बहुत घेरे रहा है। मुला त जीजी, यह जुनिया एकदम चिर्री परत बाय। जीजी, कहूँ कहूँ वैसे बदरा एक आध दुई ठू देखात बाय। अरे बहिनी, हम त कहित भगवान दो चार लहरा बरसुआ देते खूब कसी के, त जान लिया बहिनी, बहुत नीक रहा, सबका धान वान बैठी जात, जेकर छोट छोट बेरन रहत, वह बैठाई लियत। अरे हाँ जीजी, बरस जात तब तो नीक ही रहत, मजा ही आइ जात। अच्छा मन लगाए लगाए बेरनिया उखाड़त जा हाली हाली, अब के जान भगवान बरसबई करे। हाली हाली मन लगाए के उखाड़ लिए बेरनिया, अब की जान भगवान के मन कहे तो बरसिन जाए। अरे ललका जीजी, बतिया तो सही कहतिया, भगवान के मर्जी, अपने सबके कहे से थोड़ा बरस जइहैं भगवान, जब बरसे के होए तब बरसबई करिहैं। हाँ, तो वह तो कहती है, अपने सबके कहे से थोड़ा बरसे वाला बा। हे भगवान बरम बाबा, आज दो चार लहरा कस के बरस जाए, तो कहत ही बरम बाबा, बिहान भिनौखे हम 2 किलो लड्डू चढ़ाउब तोहरे चौरा पे। हे जीजी, कहत तो वह 2 किलो लड्डू ये चढ़ावे का, जब भगवान बरस जइहैं तो बिहान चढ़ाए दिहु लड्डू ये। हाँ बड़की जीजी, चढ़ाए दिहु, अब की नहीं पारू ये कि नहीं करा, तब की कहे रहू कि 10 किलो लड्डू चढ़ाउब। आ काउ भवा, अब एक साल होई गवा, अबहीं तक लड्डू नहीं चढ़ायु। अरे बहिनी, खाली आज बरस जाए, बिहान हम 2 किलो लड्डू आज वाला और पहिले वाला कुल मिला के इकट्ठा चढ़ाउब। सही मा जीजी? अरे और का बहिनी, चढ़ाउब त हइये बरम बाबा कसम। अरे जीजी, तब तो भले बा, जान लिए भले बा। बरसाए दिया हो बरम बाबा भगवान, बरसाए दिया पनिया, आपन चमत्कार दिखाई दिया आज बड़की जीजी का। अरे बहिनी, जब एतना चमत्कारी होते बरम बाबा, तो अब तक कब्बे न बरसाए दिए होते। अरे बड़की जीजी, ऐसा ना कहा, बरम बाबा में तो बहुत शक्ति बा। अरे बहिनी, जब एतना शक्ति होत तो आज बरसाए दिए बरम बाबा। आज हमहू देख ली केतना चमत्कारी बाबा यहाँ। मुला जीजी, जब पानी बरस गवा आज, तो लड्डू भुलाइम ना, बिहान लड्डू चढ़ाउब जरूर। अरे हाँ ललकी, आज जो बरस जाए पनिया, तब बिहान 4 बजे उठ के नहाए धोए के, तब की साल वाला 10 किलो लड्डू, आज वाला 2 किलो लड्डू, 12 किलो लड्डू ले जाए के, 12 किलो लड्डू ले जाए के बरम बाबा के चढ़ाउब, आ पूरा गाँव भरे में बटुआउब। हाँ हाँ जीजी, अब की चढ़ाए दियो, अब की ना भुलायो, नहीं तो तब की सलिया की नाईं मुकरि जा। अरे नाही बहिनी, अब की तो जरूरे चढ़ाउब। जय हो इंदर दिया, आज भगवान आज बरस जाए का दुई लहरा। भगवान आज बरस जाए, कुछ ना हुए तो हमरे सबका लड्डू या तो खाए के मिले बिहान। वैसे जीजी के धनवा बैठ जाए और लड्डू ये हमरे सबका खाए के मिल जाए। अरे यह देखा बड़की जीजी, आ गए इंद्र दिया। हाँ, आवा भगवान, आवा, बरसा खूब कस के। अरे हाँ ललकी बहिनी, इतना इंद्र दिया पूरे बरसाई दिहिन। बरसा भगवान, बरसा खूब कस के, आज हमरे जीजी का कुल खेत भर दिया। देखियो जीजी, देखियो, कितना शक्ति बा बरम बाबा में। अरे हाँ ललकी, देख नहीं, देख लिहन, देख लिहन आज कितना शक्ति बा बरम बाबा में। देखियो जीजी, देखियो, देख लिया बरम बाबा के चमत्कारी है यार, चमत्कार बरम बाबा का है। हाँ जीजी, कहत रहे शक्ति नहीं ना बरम बाबा में। अरे हाँ ललका दखिनहा बहिनी, माने के परे, माने के परे, बरम बाबा में बहुत शक्ति बा। अरे बहिनी, हम तो सोची बरसबई ना करे, अब तो बहिनी लड्डुइयो मानी ले है, अब बरसियो होई गवा। हाँ जीजी, अब लड्डू माने यहाँ तो चढ़ायो जरूर। लिया बहिनी, होई गवा हमार 2-4 हजार रुपया खर्चा। अरे बड़की जीजी, जब एतना डरात ही तो का करे माने लागी भगवान का लड्डू चढ़ाउब? अरे बहिनी, कौनो बात ही ना, ना चढ़ाई देबे हम 12 किलो लड्डू बिहान। आ जब माने है तो चढ़ाउब जरूर है। हाँ जीजी, अब की ना भुलायो। अरे बहिनी, बरसिया होइगा जान ले, बहुत फायदा भवा बाय। हमरे ना बहुत जने के फायदा होइगा बा। अरे बहिनी, हमार कौनो घाटा नाय भवा बाय। आ आखिर जवन पैसवा ई सिंचाइया में दिए थे न, उहे पैसवा मिला के हम लड्डू खरीद लिए, बरम बाबा के चढ़ाई दिए भाई। अब वैसे गाँव भरे में बांट दिए, सब खाए के पाए। हाँ हाँ जीजी, सोच तो तहार बहुत बढ़िया बाय। अरे जान लिया बहिनी, आज हमार बहुत फायदा होई गवा, फ्री के पानी मिल जावा बढ़िया हमें। अरे और का जीजी, खुशी के बात है ये बाय। अरे ए जीजी, यही बरसिया में तो हमार कजरी गावे के मन कहत बाय। पूरे काथी जीजी बहुत नीक लागत बाय, ठंडा ठंडा पनिया ऊपर परत बाय। अरे तो बहिनी, हमन कवन बाती बाय, गावतियो ना खूब झारी झारी कजरी। आ यही पानी में भीजी भीजी अपन बियरन उखाड़ा, वैसे गौबो करा। हाँ जीजी, हाँ सही कहती है।